देखत हउ हो बहिनी फुलावन के माई, गए रहन खेते, पूरा खेत देख के घूम के आयन। हमरे घरे केउ नाय पूछिस कि बूढ़ा हो तू इतनी जुनिया तक कहाँ रहू, पानी वानी पीबू कि ना पीबू। ना बहिनी चाह और ना बहिनी पानी। ऐसे बढ़िया तो बहिनी तबे रहा जब एनने नाय रही कौनो, कम से कम बिटिया रही, एक एक बूंद पानी और चाह तो दइ देती रही बहिनी, टेम टेम से खाब पानी कुल लै लै अटी रहती रही। माई पनिया पीला, माई चाहवा पीला, माई खबवा खाइला। और इनके सबके देखला पतुरियन के बिटियन के, के रंडी ऐसे सजी बजी के खड़ी हैं। जब देखा तब डोला सजा रहा था, जब देखा तब। और देखत हो बहिनी कौनी मेर भगल बनाए हैं। तो बड़की जिज्जी, बूढ़ा के नाक काटे प उतारू भए हैं अपने सबके। जानत हई बहुत नीक करत हई। और नाहीं जानत हई चुगला हो जाए के पूरे गाँव भरे में अब्बे हवलर कइ देइहैं। हाय रे मोरे दैया, अब न जियब हम। गजब कलजुगवा आपन रूप देखाए बा। देखत हउ बहिनी, आजकल के बिटियन पतोहन के कवन कवन भेसा बनाए हैं, टंगरी टूरी देखाए देखाए। ई कवन कपड़ा हुए राम? हमार इज्जतिया तोहरे सब बेच लेती गऊ लोला लाल क नानी। अरे राम रे, अब्बे जे देखे काव कहे एनका, थूक के ओरवाई दे पूरा गौवा जेवरिया। हमार तो नकिये कटि गे बहिनी, जरियाई लेती हैं सब जनी जुट के नानी लोगन। हम कहूँ बहिनी, गाँव देश में मुँह देखावे काबिल नाय रहि जात है इनके सबके मारा। बस इहे हमरे खानदान में एक ठो और बाकी रहि ग रहा, और तो आपन कुल कुल करम कई डारी, और तो कुछ बाकी नाय लगाई। अजा बूढ़ा, तोहरो गजब हाल बा। मने के ही हमरे कपड़वा में तहार पूरी इज्जतिया रखी बाटे। हम पहिन लेहन त तहार इज्जत चली गए। इतना नीक कपड़ा बाटे, इतना सुंदर हम मुन्नर लागत है हीरोइन जैसन। अरे मोरे बपई, अरे मोरे ददई, हा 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 हा। अरे तो का करे, उहे पहिन ले हऊ, जौन पहिरे है उहो न पहिरा। जब कपड़ा में कौनो इज्जत ना आए न तो के कहिस पहिरे के एका सुथना? आ जल्दी से दुनो जनी कपड़ा बदल बदली आवत, जब बताए देत हई, ना तो हमरे आँखी के सामने परू ना, जब तक कि कपड़ा निकाले न दिहो। ए बूढ़ा, जब जाए के पूरे गौवा भरे में पंचायत करत हू बैठ बैठ, तब ना देख तू के के पतोहिया काव पहिरे हई। उहे देखा, घिसियावन के मेहरारू टॉप पहिरत है और कट्टी वाला पैंट पहिरत है, जौन छोट छोट रहत है। ओका तो नाय कुछ कहत हू, ओका तो बड़ा बखान चुआवत हू। सबके घरे बैठ बैठ चुगली चपाती हमेशा तू बतुआत रहत हू, तब तहार इज्जत नाय जात है कि अपने घर के बात केहू से न बताई। और हम ठीक कपड़ा का पहिन ले, हम तहार इज्जतिये घट जात बा। अरे मोटका भैंसिया, हम बतुआइत है तो का हम गौवा भर में ढिढोरा पीटित है? आय? आ गहन अपने सखी सहेलर से बतुआ के चली आइन, केहू कानो कान जान पावत है। और तू तो अब्बे निकलबू तो गौवा जेवरिया कुल देखे तुहका। का बूढ़ा, तू पुराने जमाना के बात कहीं लइके ढोती हऊ। अरे उ जमाना कब का उड़ी गए, अब नवा जमाना आई गए, नवा। जुल्फा हो, हमका नवा जमाना पुरान जमाना के किस्सा रहा दे सुनावे के तू। हम बहुत जमाना देखे हई, जानो, तोहरे नए जमाना में लागे आग, जौन हम पूरा शरीर दिखाए वाला कपड़ा पहिर जात है। बूढ़ा हो, हमरे देही में आग तो लगायो न, बताई देत हई हम। जब तार बिटिवे पहिर पहिर मटक मटक चलत ही, तब तो तू ना एक टोक बोलतू। मैं सोना आज पहिर काव लेहन, इनका इज्जत चली जात बा, घट जात बा इनका इज्जत, बड़ी इज्जतदार बनी है ये। बुढ़ंचा कहूँ के पूरी जिंदगी यही हमार बीत गए, इनका सैतत माजत बनवत खवावत। कहूँ घूमे के सुख पाए, ना कहूँ टहरे का, ना कहूँ कुछ खवावे का, ना कहूँ कुछ पियावे का। वह दाल भात रोटी सब्जी, दाल भात रोटी सब्जी। पहिरे ओढ़े के सुख जानी, ना और कौनो चीज के, ना गहना की गुरिया के। और एक ठी आज तक लोहे के मुनरी हमका ना दिहे हो बुढ़ंचा, ना तू दियो ना तहार बेटवा दिए। और हम जौन पहिरत ओढ़त हई, वहाँ पे आँख उठाए के देखियो ना, बताई दियत हई हम। हमारे दिन लौटा बा, जौन जौन मन कहे तौन कौन तौन पहिरब ओढ़ब। हम केहू के अब डरी में ना रहब, बताई दियत हई हम। हमहू ललकी तंची के मॉडल काव बन गए, इनके धसक समाई के तुरंत देखते ले में जरी बुतानी। सोचत हई ऐसा न हुए कि मोटकी हमरे कहे सुने से बाहर होई जाए। हाँ, चले अपने सही माजे बनवे खाए के पड़े, जैसे अपना रही वैसे सबका जाना थी। आवा बहिनी, कवन चीज इनके सबका हम कमी लगाए हई कि ना पाए हई हमरे घरे? आय, जौन ये सब जबानी ये सब बोलत ही, कहाँ से कौन गहना गीठी गढ़ाए डारी इनके सबका, जौन हमरे आटा जुरा रहा दिया रहन, अपने अपने भतारे कमाई तो सब सिर सिर धरत ही हई, तो का हम चली सबका गहना गढ़ावत घूमी। हमार पहिरब ओढ़ब खाब पियब केउ नाई देख पावत ये घर मा। हम कुछ पहिन ओढ़ का ले तो ढंग से सबके आग लाग जात कलेजे मा। फिटार लोटे लागत हमरे पहिनते। कौनो चीज का बहिनी हम सुख नाई जानी अपनी जिंदगी मा। ये चूल्ही सहित तो पूरी जिंदगी बीत गए हमार। हम का जानी कैसे घूमब होता, कैसे टहरब होता, कैसे मनई मियर मियर के कपड़ा लत्ता लूगा पहिरत है। तंची का आदम सोचन का मॉडल बन जाई, देखा बहिनी के तो बूढ़ा हमरे कुल काटी है। बूढ़ा हुआ, तार ई सहूर ना हमका बिल्कुल नाई नीक लागत बा, का जान ला। इतना कहे सुनत तो बात बड़की जिज्जी हमरे पहिने रही है, तंची खुशी भय रही है। तो मारे उनका रोवाइ धई दी। ई गिरगिटान की नाई, तोहरे सब रंग बदलब जौन बा बंद कइ द्या। जौन मगरमच्छी आंसू देखावती हऊ हमका, जानू कि नाई? ए बूढ़ा, आय? वही नल बाटे अंगना मा, वही लोटा माज के रखा बा, तू एक बूंद पानी लइके नाई पी पावत रहू, के तुका भर के लाइके दे तबे तू पीबू।